अम्मा, कब्बे नहीं गई है, न एको जनी फोन करिन है, न कुछ, का जनी का भय हुए। हमार तो बहुत जू करत बाटे, घबरात है। का करी, हमरा कुछ समझे में नहीं आवत है। बड़कई जिज्जी के फोन लगावत रहिन है, तो उनका फोनो नहीं लागत है। अरे दुलहिन, परेशान ना हुआ, अब कौनो हुआँ कामे में होइहैं, फोने पे ध्यान न दीन होइहैं। हाँ, जब निबुक जइहैं कुल चीजी से, तब आपन करबे करिहैं फोन, काहे परेशान हुअत हो? अबहीं 2 घंटा तो भा गए। का जानी काहे हमरे बड़ा डर लागत, हमार जिउ बहुत घबरात है। हाँ, नाही तो सबसे हम बताए दिहे रहिन बहिनी। का जानी का होए, का होए, का जाए, कुछ समझन में नहीं आवत है। अरे मोरी मैया हो। बड़ा देर हुअत है, अबहीं ले फोनो नहीं करिन, मोटकी का जानी कौने कामे में लाग होई गए। हाँ, नाही तो। ए सासू अम्मा, यह देखा नातिन भय तोहरे, देखा तो कितनी सुंदरी है। अरे दादा हो दादा, बिटिया होई गए। हाँ, नाही तो हम तो जानेन ह बेटवा होई जाई। खुश रहेन ह, मारा बहिनी कहे रहिन कि लइ ले आवे अपन एक ठो बेटवा होई जाई। तो देखत ह बिटिया इनके पैदा भय है। अब का करी, लिएक तो परबे करी बहिनी, लेकिन चला जाए दियो, बिटिया सही। हाँ, नाही तो। चलो अच्छा भय दुलहिन, हाँ नाही तो लक्ष्मी आई अपने घरे, हाँ नाही तो बहुत खुशी के बात है बिटिया भय, तो उन्हें अपन चलो बहुत नीक भवा, जौन है दुलहिन हो लइ जाओ का छोटकी का लइ जाओ, अंदरवा लइ जाओ, जौन है बैठाओ जाई के, नहीं तो तबियत खराब है, ज्यादा देर खड़ी ना रखो। हे बड़कई जिज्जी, ला बिटिया हमका दे दे हमार बिटिया। हाँ, नाही तो एकदम खूब सुंदर हमरे निहायत है एकदम हमार बिटिया, हमार बच्चा रे। अरे वाह, जौन है कितनी सुंदर लागत है, देखत है एकदम हमहिन का परी, एकदम लक्ष्मी के मूरति है एकदम हमार बिटिया। हाँ, नाही तो। अरे मझली अब्बे लीहे, पहिले छोटकी का लइ चल अंदरवा बैठाए चल, चल पहिले ओका कुछ खाए पिए का दिए, जौन है फिर लिया बिटिया आपन जौन है। हाँ नाही त बहिनी, इका अबहीं ऐसे ना करा, जा पहिले छोटकी का लइ जा अंदरवा त। हे बड़कई जिज्जी, बिटिया हम आपन लइ लिहन है, अब छोटका के तुम लइ जाओ अंदर बैठाओ जाए, जौन खाए पिए के दिए खोए आपन दियो जाए बनइ चुनइ के। हाँ नाही तब आपन हम बिटिया देखी कि चली अब सबका सेवा पानी करी चले। अच्छा, ठीक है बहिनी, लइ जाओ अपन बिटिया, तुमहिन लइ जाओ, हम लइ जाइत है छोटकी का अंदर मा जाइत है, आवे बने चुने के नहाए धोए ले आवे तब अपन। अरे मोरी मैया रे मैया, इनका देख लिया बहिनी। हे सासू अम्मा, हम लइ जाइत है अपने बिटिया के अपने कमरा मा, जाइत है तेल वेल मालिश कर दियावे किंचा बा, ठीक है? आ तुमका बाद में दियावे खिलावे खातिर, अबहीं जाई पहले अपने बिटिया के तेल मालिश वालिश कर दी जाए तो। देखत ह सासू अम्मा, देखत ह कौन मेर करती हैं दादा हो दादा। अबहीं ले तुम्हार छोटकी का खवावे पियावे परेशानी रही, अब बिटियावा पाई गई, देखत के लइके भागी जाती हैं। जहाँ पत के उनके बिटियावा दियाबे न करी, देख लियो इनका। जाए दे दुलहिन, का करबो? ओके जौन जतना सहूर है वतने तो करी, है नाही तो का जानी कैसे तेल मालिश वालिश कइ पइहैं कि ना कइ पइहैं। ओका दुलहिन तुम देख लिहो किंचा भाई, नहीं उल्टा सीधा मालिश कइ दिए तेलवा बस। आ लइ जा छोटकी का, लइ जा घर मा, लइ जा, नहीं तो बेचारी खड़े खड़े परेशान होइ जाई। लइ जाओ। चल, चल छोटकी अंदर मा चल, चल बहिनी बैठो चले, हम किंचा नहाए धोए ली तो लाई तुमका बनाइ के दे कुछ खाओ पियो आपन। हाँ नाही तो सबेरे से वैसे है, चलो। हे बड़कई जिज्जी, कह दिहन करी दूधवा पियावे के हमका दइ दीन करिहैं। हाँ, नाही तब है तो छोटे लड़िका है, चम्मच चम्मच से दूध ना पियावे लगिहैं ओका। इनके लक्षण से तो लागत है दियावे ना करिहैं तुम्हरे कुआरम लड़िका वड़िका आपन अब जौन है, है नाही तो दूध उध आपन पियाई लिया है, तुमका जरूरत न परी। चाहे बहिनी देखी जाए। हाँ, नाही तो जुरते लइके भागी गई हैं, गई हैं तेल मालिश करे नानी कहूँ का। का जानी कौन मेर करिहैं तेल मालिश, बताओ ले भला। चली अपने बच्ची के तेल मालिश कर दी अपने बिटिया रानी के। हाँ, नाही तो फिर आपन दूध उध पिया के सुआई दी जौन है। निप्पल से दूध पियउबे बहिनी, अबहिने से आदत परी जाई, तब महतारी दूध है के ताई ओगरबे न करिहैं। लियो, यही लागे कोई का फोन आवे लाग, देखी तो की का आए। हेलो, हाँ, का करत हो? अरे, कुछ नहीं करत रहेन है, जौन है, अपने बिटिया के लेके बैठी है ना, और का करबे? जात रहेन तेल वेल मालिश करे। अरे यार, ई तो बहुत अच्छी बात है। तुमका एक खुशखबरी दिए के रहा है, हमार प्रमोशन होइ गए है, जौन है, हम मैनेजर के पोस्ट पर जौन है, होइ गए हैं। अरे वाह, ई तो बहुत अच्छी बात है। देखे, जैसे ही बिटिया आए अपने सबके जिंदगी में, तैसे तुम्हार तरक्की हुए लाग। अपन बिटिया एकदम लक्ष्मी के रूप है, लक्ष्मी के है, जाने रहो। हाँ, ई तो बात सही कहत हो। जैसे ही बिटिया अपने सबके जिंदगी में आए, तैसे हमार देखो प्रमोशन होइ गए है। और हम का कहत रहेन है कि अम्मा से बात कर लो, ना हो तुमहू यहीं चली आओ बिटिया के लइके आपन, ठीक है? यहाँ आपन बिटिया बड़ी होए, पढ़ाई लिखाई यहीं अच्छे से आपन ओकरा जो का सेवा पानी कीन जाए आपन। हाँ ठीक है, सासू अम्मा से बात कर लीत है, जौन हवे चली आइत है आपन, वहीं रहबे, बिटिया का पढ़ाई लिखाई, वहीं दर दवाई कौनो जरूरत पड़े बिटिया का तो अच्छे से होइ जाई जौन है। हियाँ कुछ जल्दी मिले उले नहीं आवत है। चलो ठीक है, हम रखित है, अम्मा से बताइ दिहो, ठीक है? अरे हमार रानी बिटिया, लक्ष्मी बिटिया, दे पापा के फोन रहा बिटिया। हाँ, नहीं तो पापा तोरे कहत रहे हैं कि उनके प्रमोशन होइ गए, प्रमोशन होइ गए, अच्छे पोस्ट पर होइ गए हैं और पैसा कमाई है। हमार बिटिया जब से आए है तब से जौन है उनका तो बढ़िया तरक्की हुअत है। अब पापा तुम्हरे बलाइन है बिटिया, अब चला जाई तुम्हरे पापा लगे, हाँ। अरे मोरी मैया रे मैया, दादा हो दादा, यतनी छोट बिटिया का ये हुआँ लइके जइहें सहर कहर मा। हाँ, नाही त अकेले, का जानी कैसे। हे सासू अम्मा, देखत हउ, जैसे ही बिटिया हमरे गोद मा आए है, तैसे इनके जौन है प्रमोशन होइ गए। हाँ, नाही तो ये मैनेजर के पोस्ट पर होइ गए हैं सासू अम्मा। अबहीं फोन करे रहे, आ कहत रहे हैं कि बिटिया के लइके आपन यहीं चली आओ जौन है, यहीं आपन बिटिया बड़ी है, पढ़ाई लिखाई आपन, यहीं आपन तुहू रहवाई के, अब कौनो दिक्कत परेशानी नहीं होए। ई तो बहुत खुशी का बात है बहिनी, सही मुच जौन है ई बिटिया एकदम लक्ष्मी का रूप है। हाँ, नाही तो देखत है, अतने दिन से वहीं नौकरी करत रहे, अतने दिन से वहीं लाग रहे, लेकिन अबहीं तक का मैनेजर नहीं बनि पावा रहे। जैसे ही बिटिया तुम्हरे गोदी मा, तैसे देखत जुरते मैनेजर बनि गए। बड़ी किस्मत वाली बिटिया है। अरे बहिनी, दो चार महीना रहि जाओ हियाँ, तब आपन जायु लइके फिर। हाँ, नाही तो अतनी छोट बिटिया लइके कैसे चली जाबू अकेले? अरे सासू अम्मा, कौनो दिक्कत ना होई, एसी टिकट निकलवा दे, कहत रहे जौन हवे, कुल व्यवस्था करा दे, कौनो दिक्कत ना होई, चली जाबे, ठीक है? जौन है ओके ताई परेशान ना हुआ जौन है। हाँ, नाही तो। अरे मोरी मैया रे मैया, ये बिटिया के लइके सहर जइहैं। चलो अच्छी बात है, हमारी बिटिया कम से कम ये एक बिटिया किस्मत तो नीक है, पढ़ लिख ले आपन अच्छे से नौकरी चाकरी यह आपन करे, जब पढ़ लिख ले के जाने डॉक्टर इंजीनियर बनि जाए। हाँ, नाही तो हमरे लगे रहती बहिनी, का पढ़ाई लिखाई पाइत, वही सरकारी स्कूल में भले जाती पढ़ती जाए के आपन। चलो ठीक है बहिनी, कौनो बात नहीं, आपन जाओ फिर आपन लइके तैयारी वैयारी कर लियो, टिकट टिकट जहिया के हुआ तहिया के आपन। अब का बताई। हाँ मझिला बहिनी, लइके जाई, लेकिन वहाँ ध्यान राखियो, अबहीं बिटिया बड़ी छोटी है जानियो, ओकर बड़ा ख्याल रखे पड़ी, बड़ी सेवा करे के पड़ी, तब कहूँ जाए के जौन है उ होए। हे बड़कई जिज्जी, एतना हमहू के पता बाटे कि बिटिया अबहीं छोटी है, ओकर ध्यान रखे पड़ी, ख्याल रखे पड़ी, ओका कुल हम कइ लेबे, तू परेशान ना हुआ। अरे बहिनी, परेशान नहीं होइत है, बताइत है खाली बस। एक साल बाद। मम्मी, मम्मी, मुझे मैगी खाना, बना दो। जा बेटा, अभी खेलो जा करके, मेरी तबीयत ठीक नहीं है, मैं बाद में बना दूंगी, ठीक है? जब बनाऊंगी मैं बोल दूंगी, आकर खा लेना। जाओ, अभी तुम खेलो। नहीं, नहीं, मुझे अभी खाना है मैगी, मुझे अभी मैगी खाना, मुझे बना के दो, मुझे बना के दो, तुम बैठी ही रहती हो हरदम, मुझे बना के दो ना मम्मी मैगी, मुझे अभी खाना है। अब द्याबा है कनपटी के नीचे एक ठो, बस यही होइ जाई है मैगी खाना है। हे नहीं तो जा चुपाई मार के खेला जाए, जब कहती है तबीयत नहीं ठीक है, तो मनतू काहे का नहीं है? अरे अम्मा रहइ दियो, बिटिया है अबहीं छोट है, लड़िका है, जाए दियो, ओका का पता है जौन हमार का तबीयत खराब है, का भय, का नहीं भय है। हाँ, नहीं तो। यही के मारे बिटिया हम तुमका पहले नहीं समझावत रहिन हवे कि जौन है रहा दियो के एक लड़िका पर का लिए का, भगवान तुमका दिया है देर सबेर, लेकिन तुम मानी हइये नहीं। यह देखा भाई साथे रहे लागी लगे रहियो, तब रहि गया लड़िका कि नहीं रहि गवा? हे नहीं तो कब्बो साथे लगे रहबे नहीं भे तो का लड़िके पर के होइ जाते। मार ऊबि के तुम ले लियो उनका बिटिया, अब पालो पोसो बड़ा करो, ओके बदिया फिर इनका बियाह के उनका खर्चा बर्चा करो, ऊपर से इनका जौन हजारन नखरा उठाओ, देखत हो। पापा आएंगे, मैं बोल दूंगी पापा से कि नानी बहुत गुस्सा पड़ती है, जाने मुझे मैगी नहीं बना के देती मम्मी जो है। मैं बोलती हूँ मम्मी से, मम्मी कहती मेरी तबीयत खराब, हमेशा नाटक करती रहती, झूठ बोलती रहती है। हम तो कहित है बिटिया, अबहीं समय है, भगवान तुम्हें नीक सुख लड़िका दइ दिया आपन, तो उनके बिटिया ले जाओ, उनका दइ दिया जाए, ठीक है? कौनो मियाँ मही पालक जरूरत नहीं हवे, हाँ नहीं तो। अरे अम्मा, कैसन बात करत है तुम? अबहिले हमरे को लड़िके नहीं रहे तो हम उनका बिटिया ले लिहन, अब हमरे लड़िका हुए वाला है तो हम उनका बिटिया जाए उनका दे आई जाए के, सब हमें का कहे फिर? हाँ नहीं तो तुमका जाहे खातिर बलान अम्मा तौन करो बस, और हमें ज्यादा फालतू बात ना करो हमसे। अबहीं तो तुमका हमार बात नहीं माने का है, नहीं मानो का करे के हमका है जौन, है नहीं तो बाद में पछतइहो तुम, जौन है अपने ले जइहो, अपने छोड़ के अइहो जाई के। अम्मा हमरे बिना मतलब के बकवास करा करत हैं। हाँ, नहीं तब उ लड़िका है, ओके जौन मन कहे खाए तौने तो मांगी। बड़कई जिज्जी, मझिलकई जिज्जी का फोन ओन आवा रहा है? नाहीं रे छोटकी, बहुत दिन होइ गए, 3-4 महीना से हमरे लगे फोन उन नहीं, नंबरवा मिलाए तो स्विच ऑफ बतावत, बंद बतावत है। का जानी का बात है बहिनी, फोन उन तो नहीं आवा रहे, काहे का बात है बहिनी? कुछ नहीं बड़कई जिज्जी, का जानी काहे हमार जियरा बहुत उबा घबरावा करत है साइत, जौन है, वह बिटियावा का याद आवा करत है, जौन है, का बताई बड़कई जिज्जी, फोनो नहीं है कि हाल चाल मिल जाए, लगबे नहीं करत नंबर, हम कहन के जाने तोहरे लगे आवा हुए, वह पूछे चली आए रहिन। नाहीं बच्ची, हमरे लगे तो फोन ओन नहीं आवा रहा है। अरे बहिनी, ठीक ठाक होइहैं, अब नंबरवा के जाने बदल ओदल दिहिन हुए, ना चलत रहा हुए, सही रहा हुए। हाँ, नाहीं तो अब तो बिटियावा बड़ी भई होई, चलत फिरत होई, बोलत होई बहिनी। और का बड़कई जिज्जी, 3 साल होई गवा है गए लइके बिटिया का, तब से अउबो नहीं भई एको दाईं जौन है। चलो अच्छा है बड़कई जिज्जी, पढ़ लिख ली हमार बिटिया। हियाँ देखत है दुइ ठो लड़कन का पढ़ाई लिखाई नहीं पावत रहेन है, कम से कम वो पढ़ाई लिखाई देहैं बिटियावा का तो ठीक है, अपन पढ़ लिख ले, डॉक्टर इंजीनियर जौन बने के होई तौन बनि जाई। हे दुलहिन हे, हे सुनत जा। का भवा सासू अम्मा, बहुत खुश नजर आवत हो, का बात है? अरे दुलहिन, खुश ना नजर आई तो इतनी बढ़िया खुशखबरी है, तुहूँ पंचे सुन के खुश होइ जइहो। मझिलकी के जौन हवे लड़िका है, जौन है हुए वाला है। ई का कहत है सासू अम्मा? मझिलकी जिज्जी के लड़िका हुए वाला है? हाँ, ओकर फोन आवा रहे, बतावत ही रही हवे। देखियो, हम कहन नाहीं रहे कि बिटियावा उनके ताईं बड़ी किस्मतदार है, बड़ी लकी है बिटियावा। देखा, जैसे उ आए, उनके गोदी में गए, तैसे बेटौना के प्रमोशन होइगा। अब उधर देखो, अपना महतारी बने वाली है, लड़िका बाटे। ई तो बहुत नीक खबर सुनाई सासू अम्मा, चला बहुत अच्छी खबर सुनाई है। हाँ, नाहीं तो बिटिया सही में उनके ताईं बहुत लकी निकरी गई। हाँ दुलहिन, जाई जौन हवे का ले आई, जाए के मिठाई ले आई, गाँव भर में बाँट देई। जौन मेहररुआ जौन हवे कहत रही गुजरिन कि जौन हवे इनके पतोहे का लड़िका न होइहैं, तेकरे मुँह में जाई कोरिखा तो पोती देई जाए लड्डू दई के। हाँ, नाहीं तो। अब हमरे बिटिया का का होई दादा, हम तो बहुत बड़ा बड़ा सपना देखेन है, कहूँ हमरे लगे न कई दिए बहिनी, उनके लड़िका परिका होई जाई तब। हे बड़कई जिज्जी, एक बात पूछी तुमसे, जौन हवे मझिलकई जिज्जी के लड़िका होई जाई, तो हमरे बिटिया के लायक हमरे लगे तो न कई दिया है? अरे छोटकी, काहे का परेशान होत है? यस मझिलकी न करी कब्बो, जौन है, हाँ, नाहीं तो वह समझत है बिटिया उनके लिए कितना भाग्यशाली है, हाँ, नाहीं तो एकदम लक्ष्मी के रूप है, लक्ष्मी के रूप। देखत हो, जब से उनके जिंदगी में आए हैं बिटिया, तब से जौन है देखो कुल उनका अच्छा अच्छा होत है, तो इतन के लड़िका के बहिनी ठुकराई दी? हाँ, ई तो बात सही कहा था बड़कई जिज्जी। जब से हमार बिटिया लिहिन है, तब से जौन है उनके जिंदगी में अच्छा अच्छा कुल भवा है, कुल नीका नीक सुनान है, तो काहे का जौन है दई जइहें हियाँ, बतिया तो सहिए है। बहिनी डर लागत है हमरे, हाँ नाहीं तो जब दई जइहें तो बहिनी का करब, कौन मेर हम पालब पोसब, कौन मेर पढ़ाइब लिखाइब, का करब बहिनी? दादा हो दादा, का बताई अब हम, कुछ हमरे समझन में नहीं आवत है। लेकिन बहिनी छोटकी जौन कहत वह बतिया सही कहत है। कहूँ यस न हो मझली के बेटा ओटवा होई जाए बहिनी, तो लाइके बिटियावा के इकरे लगे कई दिया, खर्चा बर्चा से बचे से डराए लागे बहिनी। एक दाईं बात करे के परी हमें मझली से। हाँ बहिनी, नहीं यह मेर कई दिया तो छोटकी बेचारी तो धंसी जाई, एकदम मरिन जाई बेचारी। कमाई धमाई करे उतना हइये नहीं है, एक बिटिया भगवान पहले से दिहे हैं, तो कहाँ का करे ई फिर? नानी, मेरी मम्मा कहाँ है? मुझे बहुत तेज भूख लग रही है। नानी, मेरे लिए मैगी बना दो ना। चुपाई मार के बैठा हो बहिनी, बहुत तुम्हरे भूख लागत है। हाँ, नाहीं तो मम्मी तुम्हरे अस्पताल गई है दवाई लावे। अब शांति से बैठा, अब जब अइहैं तो फिर कुछ बनी चुनी आपन। अच्छा, दिन भर भूख लागत है तुम्हरे। ई तो अपने बिटिया के तना समझाइत है कि इनका लइ जाके इनके महतारी लगे छोड़ दियो जाई के, लेकिन वो मनबे नहीं करत कौनो बतिया हमार। अबहीं नहीं मनती नानी, पाछे का मनिहैं। नाहीं तो भगवान एक ठो बेटवा दे देते हमरे बिटिया का, फिर इनका कौन जरूरत रहा हवे? अपन लइ जाती छोड़ देती जाए उनके महतारा तहटारा लगे, मन कहत करती, मन कहत भौती, अपन जौन मन कहत तौन करती, हाँ नाहीं तो। नानी, मैं ना सुबह से कुछ नहीं खाई हूँ, चल के बना दो ना मैगी मेरे लिए। मम्मी बोल कर गई होंगी नानी ना आपसे कि मेरे लिए मैगी बना देना, मैं जब सो के उठूंगी। नानी, बना दो चल के ना, मुझे बहुत तेज भूख लगी है नानी, चलो ना। हे, ऐसे सुना, पहली बात तो हम तुम्हार नानी ना आन, ठीक है? हमका हरदम में तुम नानी नानी ना कहो। अच्छा, और एक बात बताई दी, हमका ऐगी मैगी बनावे आवत नहीं हवे, आ हम जाबे ना बनावे। जौन मन कहे तौन जादा अपन बिस्कुट बिस्कुट लइके अपन खाई पी लियो जाए के। नाहीं तो। अरे बस चले तो तुमका जौन हम मारिन डारी, नाहीं तो। हमरे बिटिया का जू खाए खातिर आई गई है ये। बिटिया हमारी वैसे ही रही ना, मिनहा किहेन, लेकिन मानिस नहीं। कतना आड़े वलते का समझाएन, मिनहा करेन, कि रहे दे अबहीं, जा हुआँ साथे रहबे दमाद के, तब अपन लड़के पड़के होइहैं। लेकिन वह नहीं मानत रही, कौनो चीज समझबे नहीं करती रही। अब आखिर आई वह, वह भवा वह, ले लिहिन उनका बिटिया आपन, है नाही तो। मेरी मम्मा पता नहीं कहाँ गई है। नानी बहुत बेकार है, देख रही हो, कुछ नहीं बना के दे रही, मुझे भूख लग रही है। मम्मा, कहाँ हो तुम? आओ ना जल्दी से। हे भगवान, एक ठो बेटवा दइ देतू हमरे बिटिया का, तब ओकर आँखी खुलि जातै, और ओकर तब समझाई तो के समझे में आई जातै। त लइ जाती नानी के इनका, वहीं अपन इनके महतारा लगे छोड़ के चली जाती आपन, है नाही तो। हाँ बहिनी, गए हैं हमारे बिटिया अस्पताले आज, जौन हवे तकलीफ रहा है। देखो क्या जाने भगवान के आशीर्वाद से, तुम्हरे पंचन के आशीर्वाद से हमरे बिटिया के एक ठो बेटवा होइन जाए बहिनी। हाँ नाही तो।